जौन है, उठ, चल। भैया। ओ। कहाँ लड़का हैं सब? लड़कवा तो अब सोवत होइहैं। सोवत कहाँ, उनका जगावा 8 बजे, अबे सोइहैं तो गेहुआ कब कटे? हाँ, ये सही कहा दिया, बदरी बोनी भया है। अबे जूड़ है, जा, जा, काट ले जाए। चल तही जगावे, देखा उठत ही ना है। हाँ, जा जगावा, सबनों को लिया है जा। हाँ, सब लिया जाए, कुछ एक मुट्ठी कटिए ढेर होइ जाए। और का? चला ठीक है। हाँ, चुक जाए भैया, मार मूड़ ले, छुट्टी मिले। हाँ, रोज बदरी बदरी होती है। हाँ। कब बरसे कौनो पता नहीं बा। नहीं, कौनो भरोसा ना है ना। जा तही जगावे। हाँ, जा। जा जगावा लिया के जा। अरे लौंडे, उठत जा रे। उठत जा, सुबेर होइ गया, उठ। तू गेहूं काटे के बा। उठ। आज नहीं का खा खा इन्हन सोए हैं। मार हग के बहा देता। जौन ठुसकान ठुसकिन मारे एकदम। उठ, उठ। ए, उठ। रुक जा, इस न मन। इस न मन है, इनका जो ना है, सीधे से न मन। हाँ। अरे तो भुइयां में सोवत बा। अरे उठ, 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 उठ। उठ, गेहूं काटे चले का है। हाँ? गेहूं काटे चले का है। उठ। कहूँ उठ रे। उठ जल्दी। दादा बरधा होइ गया है। अब तू कब उठबे पड़ाकू? उठा। ए, उठा। उठा जल्दी। ए, तेरी की। ये कौन सवाई है रे? ए, लौंडे। उठ, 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 उठ। उठ, उठ, उठ। सो जा का? उठ, गेहूं काटे के बा रे। चल, आवत है। आवत है? चला, ठीक है। जल्दी आया। उठ जाया। चलावत है तबो। चला, ठीक है। आओ, चली हो। चल। आ फटाफट काटे जौन है, देखत आप बता दी भैया है। चला यार। अब अंघाई छोड़ दिया ना, मारबो करब वहीं। जल्दी, जल्दी। जल्दी। नाटक करे है, इतनी देर होइ गई। चलो हो, पहुँच गए, यह आप है खेत। चल, शुरू करा। कहो, इतनी बेर होइ गवा हमका तोहका काटत। हाँ, देखा था कै पहाटा काट डे हियाँ सुबह तक। और इन्हन जौन है, आइस ना उठ के पड़को आवे तक। अब ये रकम थोड़ी होत है कि आज सब खात हैं, का हम तो खाई थे। नान नान गदेला उठ के चला आएन। अब ये अब ना दिकाने नाही। हाँ, गिरा है यार, वो दिन आंधिया पनिया आ रहन खूब ना, यही वजह से गिर गवा है। इतनी बेर होई के काटत यार, अबे न हो जाए बला का हो? हैं? का कहे, बतावा। पहले का कहिए के रोटी और चाही। हैं? और काम करे के नाही, नान नान गदेला काम करत हैं, काटत हैं, इनका कौनो है नहीं है। देखा था कितना गेहूं काट डाले जो ना सुबह रही से आई थी। और अबे तक कौनो उनके हाले खबर नहीं बा। भले हम तो थक गए। जाई बुला ले का? हाँ, नहीं, इहे ना, वो तेल लगा के सोते रही हैं, जान ले। हाँ, दो तीन फट्टा गाड़ी देंगे पर इनके। का खाई मिले तेज है? हाँ, तब तो कहीं एक रोटी और लाओ भेली। जात ही बुलाओ यार। हाँ, तू सब काटत रहा। ठीक है, ठीक। ठीक। ई लौंडा जौन है, गवा नाही, इतना खेत, आधा खेत काट दे, गवा नाही। कहते, "ए लौंडे, उठो, उठबे ना, ए लौंडे, ए, उठ, ए, सीधी तरह ना उठी है।" जौन है, उठ, जल्दी उठ। का हुआ? इतना गेहूं काट डाया, अब सुसुआत किया जौन है। का मारा था, उठा ना पाता। उठा तो गए है। काहे चलावत है, चलावत है। चलावत है। आधा ज्यादा खेत काट उठा। चलबे कि नहीं? हैं? ना जाबे। ना जाबे? हाँ। ना जाबे? हमका सोवे दे। जाबे कि नहीं? नहीं। उठ, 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 जल्दी चल। जा काट गया का? हाँ? जा काट गया बा। अच्छा, काट के तो आवत ही। खाई ना तेज, हाँ? का बगैर हमरे गए न कटे? तोहरे बिना गए, कहा थे, एक रोटी और लावा, एक रोटी और लावा, तो बिना काटे न एक रोटी मिल जाए? हाँ? चला। चला। के मनई नहीं कइ ले, चाहे हमसे गेहूं कटवा होता। ये कहाँ बा? दरतिया बा। काट के तो है। चला, नान नान गदेला हुआ परेशान है और ये सुसुआत है। चला। अरे भैया, तब तुझे गेहूं काट डाया हो? अरे, का जो ना सुबह रही, 5 बजे से आए ही। अब हम तो कहीं अबे जाता है यहाँ सब क्यों? हाँ, 3 घंटा काट के जो ना है तो ओका जगह गए है। चला, हम कटाए थे जल्दी तेज तेज। हाँ, चला, कटाओ फटाफट। ए, आराम से उठा, आराम से। तुहू कान क्या है, घेर दे यहाँ। अरे, तो घेरे में तो ना, गोल कटावत नहीं है। आवा। अरे नटवा, तो हम कितना तेज काटत है बे? ए नटवा, अरे खुटिया। यार, इन्हें सब गेहूं काटे आए हैं। अब बात है, यहाँ गेहूं काटे आए हैं। ये सोवत हैं जो ना। चल, कट। चल, आके पाटल ले हुआं से। अब क्यों? हाँ, पाटल ले। पहले तो अंघाई लाग गया है। काटा जल्दी, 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 जल्दी काटा। जल्दी काटा, आज कट गया चाहिए। ए भैया, ओ। मन ना रहा था, कुछ गाना गावा। गाना गाई? हाँ। गेहूं काटत कहीं गाना गाई जाते? अरे गाई क्या? गाई? भाई कटबो ना करब ना करबो। चलो ठीक है, सुना। सुनत रहा, लेकिन काटत रहा फना फन। हाँ, हाँ, फना फना। धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरवा बाजे ना। नाक में नथुनी कमर कर धनिया, सिर पे सोहे टिकुलिया ना हो संवरिया, सोहे टिकुलिया ना। धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरा बाजे ना। ठीक है हो, मजा आवत है? भाई, तेज तेज काटा मनई खान, गनवा गौआ में से। अरे, तू गावे काठी यार। हम गाए? हाँ। हम तो गेहूं काटे गाना गा, मजा ना, लेकिन जल्दी गावे देखा। अरे, गावे काठी यार। कौन गाए लेकिन गनवा? अरे, बे, पुदीना, हाँ, हाँ, नहीं तो पुदीना कहाँ, कहाँ कर गया? अरे, बढ़िया कोनो गाना गावे खातिर ना। लेकिन सुनाई बढ़िया से? हाँ, सुनावा। लेकिन तनी धीरे धीरे काटत तो बहुत धुन का आवाज यह मान ले। हाँ, चला ठीक है, धीरे धीरे काटे, लेकिन सुनावा गाना। राजा मोरे हंस के लुटावे सोना चांदिया, रिम झिम बरसई बदरिया ना। राजा मोरे हंस के लुटावे सोना चांदिया, रिम झिम बरसई बदरिया ना। वाह, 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 वाह। हाँ, गाए रहा, गाए रहा, गाए रहा। बस एकरे बाद नहीं जाओ, गेहूं काटे दे हमका। एकरे बाद नहीं आवत है? नहीं। अच्छा, तुम गेहूं काटे रहा। ठीक। नहीं, जल्दी काटा है। हाँ, जल्दी जल्दी काटे रहो। घाम हो, ये गाड़ी में घाम लाग, भागबे। हाँ, अगर गाड़ी में घाम लाग तो भागे न सना सन का, जान ले हा। हम और पहले उठा होता भैया, तो मैं तो काट दे। उठाए के आए है, सुसुआत है, बतावत है कहानी। अबहीं जना तू एक ठी पाया तो उठे है ना, उठबो न करते। हाँ, तुमने पहले दे के रहा हमका। अच्छा, खुराक चाही तोहका? हाँ, मान लिया, खरीदिए, मांगा थोड़ बहुत खुराक, है ना? चला, ठीक है, अब बिहान सुबेरे से उठते मान देब तोहका। ठीक है, का देबे? खुरकिया? हाँ, हाँ, ठीक है। हाँ। चलो, ठीक। पहटवा एंड होइ हो, पहटा पहुँच गया, छुट्टी मिली। पूरा काट दे खेत में, देखिए। सबसे ज्यादा हम काटे। हाँ? सबसे ज्यादा तू काटे है? और का? अपने गाँव में खिसियाते रहे, सबसे पहले हम सही एक लात मारा, मुँह मार बे, कब से पूरा काटत है, बतावा। अबे ज्यादा बोलता है, चल दोनों मिल के पीट देवा जल्दी। क्यों रे? चल, चल, दोनों को मार बे। क्यों रे? आज सबसे ज्यादा हम काट रहे हैं ना भैया, बतावा। बस, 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 इतनी देर बहुत झगड़ा लड़ाई कर जा। का भरे? कहाँ सबसे ज्यादा हम काटे? सबसे ज्यादा, हाँ, सबसे ज्यादा इन्हन काटे हैं। कैसे इन्हन काटे यहाँ? तीन टाइम कहाँ काटे यहाँ? इन्हन सथवे आए हमारे। तू तो बाद में आया है। बाद में आज हम तेज से ना काट रहे हैं। अरे, इतना तेज नहीं काटे, सुपर फास्ट हो गया, हवाई जहाज सांस पहुंच के पाटा। चला ठीक है, कट गया ना? हाँ, कट गया। यहाँ लेकिन दोनों को मारे नहीं करे। बस, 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 बस। चला। चला, कट के खेत आज, यह धन मनावा। आज का बांध के मार लीन जाए भैया। चला घरे सोई। अम्मा हो, हाँ। पूरा गेहूं काट डाए यही। हाँ। आ लस्सी बनाओ तुम, महुआ के बहुत मजा, मन कहता है। यार नहीं के, उन्हन 3 बजे से काटे गएन हैं। उन्हन आयन काट काट के अपन दतुइन कुल्ला करत हैं। अरे तुम्हारा लस्सी खाए के मन है, का करी? तोहरा खाइन के स्वाद रहत है। और ना बना के बता के बाद कटाओ ना जाब हम। काहे के ना जाबे? ना जाब काटे, ना जाब। ना जाब काटे। हम कटाई ना जाब गेहूं अब। हेलो भाई, नमस्कार। हेलो भैया, अरे नमस्कार। तनी भाई हमार वीडियो लाइक कर दे यार। 6 बजे से वीडियो बनवते उठ के 5 बजे से। गेहूं काट के आए, थक गए यार। एक ही तरी अगर चैनल पर नया हो सब्सक्राइब कर दे, वीडियो तरी अगर सही गलत हो तो कमेंट करके बता दे भैया, बेकार है, अच्छा बा, लाइक कर दे। बाय बाय। नमस्कार भाई। बाय। बाय बाय।